लागित है। मोटकी, या मोटकी, होई गा रे चहिया, होई गा हुआ तो लइया। मने हे दिन चढ़ी आए दादा, हम पूजबो कए भयन। ये गोरहर की ललकी, ये घुघटारी दखिनहिया, का करत बाटे और ये तीनों मिले? ले आउते चहिया पी लिया तेन। यही पे हमरा दहिया में आग लग जात है, तब कहिहैं अम्मा तू बहुत गुस्सात बाटियो। मने कब से चिल्लाइत है बाबू भैया कि लइ आओ भतार काटिन चहिया लइ आओ, लेकिन कउनो सुनत नाई बाटिन, काने में खूँटा गाड़ा बाटे कुलिन के। बसंती, ए बसंती, चंपा कलिया, तोहरे तो सुन लिया रे, तोहरे तो लइ आओ अपने माई खाती चहिया। ना जाने अब एन्हरो कान कहाँ घुसरी बाटिन। हे राम, अइसन जिंदगी का करे के दिहो, ना मरदे हमार बात मानत है, ना पतोहिए, ना बिटियवे, ना ही बटउए। उठाई लो भगवान, उठाई लो, हमें जल्दी से मार दियो, अयोध्या पहुँचाओ दादा, और नाई जिया चाहित है, बहुत कचाई गयन। भौजी, ए हमार भौजी, हम आई गयन। लिया दादा, हमार कनवा बाजत है, हमें वसुंधरा का आवाज सुनाई दियत है। लागत बाटे हम ज्यादा बुढ़ात जाइत है, कनवा बाजत है, अखिया से नाई कुछ देखात है। अरे बड़की भौजी, तोहार कनवा नाई बाजत है, हम सही में आए हैं। अरे वसुंधरा, बैठा बैठा, कैसे आई दादा? बड़े दिन बाद भेटाए परिउ तू बपई। का करे का आई गयू? ना आवे के रहा, 2-4 साल और मरी जातेन तब आउती आपन। अइसन ना बोला भौजाई, तोहरे उमर के हमहू हयन, तू हम संघरिये मरा जाई। तू मजाक करब नाई भुलानी वसुंधरा। गोड़ लागित है बड़की भौजी। खुश रहा बहिनी, खुश रहा, उठा उठा अब। बड़की भौजी, तीनों पतोहिए नाई देखात ही, आ सुने बाटे तोहार बिटियवो यहीं ही। हाँ बहिनी, मरे वाली बाटेन, अपने तीनों बिटियन का बोलाई हन चारन के, कहन बहिनी हमरे संघरी रहा जब तक मर ना जाइत है, तो कुल मिला यहीं हइन, तीनों पतोहिया हिन बहिनी। अरे तो भेंट करावा हमरो उनके लोगन से, बुआ आई बोलावा उनके लोगन का, मिल ली तनी भर। हाँ हाँ, काहे नहीं वसुंधरा, काहे नहीं, रुका बोलाइत बाटे अपने मोटकी पतोहिया के, ललकी दखिनाही के। मनो बहिनी, एतना कुल हमार सामान लइ आई ही, कुल हमरे ही खातिर लाए होई हैं। हाँ हाँ बड़की भौजी, कुल तोहरे ही लाई के आए बाटेन, तू ही रख्यो कुल, केहू के दिहा उहा ना, कहन हमार बड़की भौजैया बुढ़ाई गई दादा, चली देख वखी आई। हाँ, अब बेटवा पतोह के राज चलत है, अब हमें नाई कुछ मिले उले वाला है बहिनी, यही के नाते एतने लाए हैं, ज्यादा नाई लाए पाएन। सही बात है, सही कहत रहिन तोहार भैया, वसुंधरा तू हमें बहुत मोहात बाटियो। हाँ? ललकनी, ए ललकनी पतोहा, मोटका, ए मोटका पतोहा, घुघटारा, कहाँ बाटी हो तोहरे लोग? या दखिनाही, देखा तोहर बुआ आए बाटी, आवा हो बहरवा तोहरे तीनों जनी। चंपा कलिया, ए चंपा कलिया, बसंतिया, कहाँ बाटे हो या? या गुठुल्ली, देख तोहर बुआ आए ही। ले आवा बना चाय पानी बहिनी, बड़ी दूर से आए बाटी तोहर वसुंधरा बुआ। हाँ अम्मा, हाँ, तोहरा का ले आइत बाटे चहिया, अब वसुंधरा बुआ का ले आइत बाटे। तू बैठी रहो, परेशान ना हुआ। कहो बड़की भौजी, तोहर पतोहा तो तोहर बात बहु मानत ही। का बताई बहिनी, एतना मानत भी कि बुकवा लगावे के होत है तो मुंगरी से लगावत ही। हाँ, अरे नहुआवे के होत है तो शैम्पू नाई देत ही, सरफ देत ही मुड़ धोवे के। अरे तो का भा बड़की भौजी, अब पुरनिया होइ गई, कौन जरूरी है बार बार सम्हारे के? हाँ, सरफ हरफ से तो हमहू मीज ली था मुड़वा। प्रणाम बुआ। बुआ नमस्ते। हाँ हाँ, खुश रहो हमार तीनों पतोहा, खुश रहो। दूधन नहाओ पूतन फलो दादा, तोहरे तीनों जनिक देखे खातिर हमार अखिया तरसी गए रहा। आज देख के बड़ी दिन बाद तोहरे लोग का जियरा क सुकून मिला बाटे। अरे बुआ, एतना कष्ट काहे किहू? पहिले हमें जब बताए होती तो बनवारी के भेज देतन, जातिन तुहे बैठाए लौतिन मोटरसाइकिलिया पे। अरे नाही नाही बच्चा, हम चली अउतेन। अबहिन हाथ गोड़ सलामत बाटे, जब बुढ़ाबे तब लावे के भेजे बनवारी के। हाँ, वनहु हमार बच्चा हमें बहुत मानत हिन, कहाँ गए बाटिन बनवारी? का बताई वसुंधरा बहिनी, गहुआ हमार कुल लिलगइये चर लियत रही, यही के नाते हमार बनवारी गए हिन दबाई मारे गहुआ में। अरे हाँ बड़की भौजी, हमरा गाँव में वहार कुल गहुआ बरई लवे, लिलगइये कुल उड़ ढारत हिन, चर ढारत हिन दादा। ऐसा एक सहारा नाई बाटे कौनो की गहूँ होई जाई। हाँ, लहियो कौनो सहारा नाई बाटे बहिनी। कहो बड़की जीजी, बुआ एतना कुल सामान हमरहिन के ताई लाए बाटी, पूछा तनिक तो। बुआ बड़ी सामान लाए बाटी हमरहिन के ताई, का का है बुआ? अरे तो का भा बहिनी, का भा? मुँह ना बावा, ओनहरन के पूछ लिही, तो कहि दे हाँ तोहरे ही ताई लइके आए बाटेन, दइ दे ओनहरन के। हम अब की आयो तो हमें दइ दिहो, ठीक बाटे? ठीक बाटे बड़की भौजी, तीनों पतोहन के दइ दीत बाटे, अब की आइबा तो तुहे खातिर ढेर कुल लइके आइबा, डबल डबल। हाँ हाँ, लइ लो बड़की पतोहा, ललका दखिनहा तोहरे तीनों जनी लइ लियो, लेकिन अकेले ना लिहो, हमरे बिटियावन के तनी भर दइ दियो। हाँ, वंधरा बेचारी बड़ी दिन होई गए अपने बुआ के नाई देखे बाटी, कहाँ है बड़की भौजी, वंधरे तीनों मिले? अरे बहिनी, अब का बताई, नैहरे में बाटी, गोड़ निकला बाटे घर के बाहर, होइहैं अपने सखी सहाला किहाँ। हाँ, हमार तीनों पतोहियन के बहुत आराम दिए थी बहिनी। अरे हमार बुआ हमें बहुत मोहात बाटी हमरे तीनों जनी के। बुआ, चलो खाए पी लियो, खाना बनाए बाटेन तुहे खातिर। हाँ बहिनी, ले जा दइ दो अपने बुआ का, खाए पी लिया, गोड़ हाथ सार दिया, बड़ी दूर से आई ही बेचारो, नाई कहीं कि फोन लगाई दे अपने भौजी के लगे कि केहू भेज दिया, बैठाए ले जाए।